देखा हो, हाँ। हमने चलते घरे ने, लेकिन ने, हाँ। तू कुछ बोलू वोलू जिन। शर्मात लड़ा। आइए, शर्मातला बातला मत करिए। मैं ఏం చెప్పాలి మరి? हाँ? ఏం చెప్పాలి మరి? इंजा पीला भूला बा, मत बोल। मैं तो चुप मार के चुपचाप से रही बस। ఆ, సరే మరి ఉంటది. हाँ, मुरंटा ती। ఆ, సరే. नहीं थारा मोला खाची पूरी। हाँ। ఏమద్దిగా నేను మాట్లాడతి. हाँ, मातला फातला कुल छोड़ दे, तू चुप मार के चली। हाँ, चल। సరే పా. हाँ, सर, एपा रेपा करत है। बस घर हमार समझ ला आइ बा, ठीक है? हमने गाँव में घुसा है। अरे इधरिया न तू न चापे उधरिया चली जात हऊ। हाँ, ये कहत रहे ना, हमार देखा गाँव समाज हो। अच्छा। और लेकिन बोलू वोलू मत, और मुड़वा ढाक ले पागल। ना, मैं मॉडल हूँ, नहीं ढकूंगी। मॉडल हो ना ढकबो? मैं बचपन से आदत। अरे हमार बाबू बहुत खतरनाक आदमी है। ఏం చేయలే, ఏం చూసుకుందాం తీ. ఏం चैलेंज ने? हाँ। तू बाप तक चैलेंज कर दिए तोरे। అవును మరి ఏందనుకుంటాను? और क्या है, क्या समझ रहे मेरे को? अरे कुछ ना समझत है, ठीक है? हाँ। तू मुड़वा ढाक ले पहले, चला। नाही, नाही, मैं मॉडल बानी। मॉडल बानी? हाँ। అస్సలు పెట్టుకోను నేను, నాకు అస్సలు నచ్చదు అట్లా అంటే. नहीं, नहीं, ढाक ले पागल हूँ, गाँव समाज देखा तो का कही? हाँ, नहीं, ढाक, पहले मुँह ढाक। అద్దు, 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 అద్దు। हैं? अद्दू पद्दू मत कर। అద్దు। हैं? हाँ। चल, इधर आओ। अरे, कैसन भागत हो? अरे, का भो? भौजी हो। अरे, बोलबे बेटा, हनो, बस भौजी, भौजी। अब हम कहीं बतावत हई ने, फिर कहा दन बतावत है, बतावत है। अरे, बताइबे, मुँह में से निकले बाहर, बस वहीं भीतरे पक से। अब बस सुनबू ने, हार्ट अटैक आई जाई। काहे भी हार्ट अटैक आ जाई, बौरा, इतना तेजी से दौड़ा लावत हो, तू तो डराए देला हमन के। बताई ने, जौन गए रहन कमाए ने, मेहरारू लइके आवत है। का? भगवान के अम्मा के माछ। अरे राम राम, हे देखो हमन छोटका। के सोचत रहली कि गोइल और नतिया बिला गोइल। ई तो अरे राम, चला अच्छा लइके आवत बाटे, आवे दे लइके। तो लइके आई गए, हमार का होए? तो आउर लावे एकदम कूट के भेजी तो तोहू जाबा लइके अइबे। नहीं, अब आइए उनके सड़ुआइन उड़ुआइन का साइड हो। का बकरों ना बारह दाई मुँह बावत है। जैसे नान भरे बच्चा भा है। तू एक बार जा कमाए, तू कैसे ही मारल जाई, जइबा तो तू मेहरारू लेके। हाँ। कैसन बा मेहरारू, देखे है का? देख ले, अरे कई दाई मारे सुधरी गए हैं। हाँ, लेकिन हम सुधरम ना, हम बहुत बेहया अच्छा, चला कुल छोड़ा, दुल्हनिया कैसन बा, देखा कि नहीं? बुलटेजर बा। हाँ? बुलटेजर का होला? बुलटेजर बा? जैसे बे। चला देखावा दुल्हनिया कैसन बा। अरे दुल्हनिया का देखा जाबू बा, खुदही आई। अब्बे तोहरे करेजा पे मूंग दरी। जौन हमरे करेजा मूंग दरी है ना, तो उनके हम नटैयत दर देब। देखल जाई हमनो कैसन अगर दोनों जने के ऊपर गिर जइहें ना, भगवान कसम चटनी होइ जाबा। चटनी होइ जाबा? हाँ। ये देखो, मेरा घर आ गया, ठीक है? हाँ, सर। ये मेरा घर आ गया है। हाँ। अब तो यार ढक लो प्लीज, अब इसको ढक लो, थोड़ा सा ढको। వద్దు, వద్దు। अरे ढको, मैं कह रहा हूँ ना। వద్దు, వద్దు। हैं? नको। अद्दो पद्दो मत करो यार, ढको कह रहा हूँ। వద్దు, వద్దు। अरे हमार जौन भौजाइयन है ना, उन्हें का बताई एकदम ना, बस जियन दई है उन्हें। देख लेंगे हम उनको। ढको, ढको, पहले ढको। हाँ, ये हुई ना बात। अब चलियो और कुछ बोलू बालू मत, ठीक हो? पहले बताए थे। सर। हैं? हाँ। और मैं तनी आपन भसवा कम बोली, इससे बढ़िया चुप रही, समझी कि नहीं? नहीं चुप रहे हम। हैं, चुप रहे? थोड़ा बोली। हाँ। आवत है थोड़ा थोड़ा हिंदी। आवत है? हाँ। चलो। ए, का बे? आज, आज, आज इधर बैठ, सामने, सामने, सामने। ए भौजी, अरे भौजी, पा लागी। खुश रहा, खुश रहा। खुश रहा, खुश रहा। हाँ, हट रे सारे, मुँह का देखत है? ई का लेके आ गइला? अरे मेहरारू हमार कैसन का ले, अरे बैठा, हट तू, तनी दूर है, हट तू, हटा, हट इधर। ए देख ला इनका नतिया बेडन नदी गाड़ू के लइका है नहीं महारानी के इना संस्कार ना दे है, तनकी बार की गोड़ धई जात है, नमस्कारी कही जात है, इना बुद्धि। नमस्ते करा भौजी मार, नमस्ते करा। हम नहीं करेंगे मेहरारू लेके आइल हमें। बड़ा सुबह मेहरारू लेके आइल हमन पे तो। अरे भौजी रे, हैं? अरे बैठा हो, तू काहे धुआं करत हो? कौन है रे? का रे? भैया नमस्ते कहले। अरे सारे गोड़ धर, नमस्ते कैसे रे? हाँ। अरे, अरे, देख ले नदी गाड़ू के। आवत है साला। लार चुए लागब बे। बैठो तो बैठा। ऐसन बात ना है, हम भौजी देखत रहे कितना गोर बा। हाँ, दे, समझत है सब तोहार खेला, तू कितना गोर देखत बा, की करिया। अरे गोर गोर करत हैं। जो पहले दूसरे के मेहरारू देख के लबलबा जिन। सीधे जा, तोहू कमाए धमाए, तोहरो बियाह कइ देई, ठीक हौ ना? अपने बहिनिया से कराइबू का तब? फिर नदी गाड़ू हरदम बहिनी ही देख के लार चुआवत रहा। इधर आ, बैठ बे, बैठ। का लाए है वैसे? अबे सारे, छुआ को। से लथेरवा से बियाह कर ले। ए भौजी, मेहररुआ हमार ठीक बा कि नाहीं? हाँ, ठीक है, भैंस त हैं। अब्बा साला एक दे, फालतू बोल बता, समझे ना? का हो? बोलो। ऐसे लथेरवा से कैसे तू सेटिंग हो गया? समझ ना आवता हमको। మంచిగా ఉన్నాడు అందుకని। माछी अच्छी, कैसन माछी हड़ावत बा, हाँ? माछी मतलब माछी ना हो, सुंदर है हमारा पति। हाँ, हाँ, अच्छा। भोजपुरियो आ गइल बा। अरे हमार बिटिया तो आ जाओ, जा, जा घूमियो, जा। కొంచెం కొంచెం मतलब होता है थोड़ा थोड़ा। ऐसे जिन पूछा, पूछ लेबू तब मजा का है? अरे माँ। उनका मजाक उड़ाओ ना खाली। हाँ, सही बात। ए, अरे पूछबे करबू, पानी डाले पूछबू, देबू, देबू। ए भौजी, ए भौजी, तनी पूछ, एको बहिन वहिन है? सरऊ अकेले हो, करोड़पति है ओकर बाप, समझा? करोड़पति है, तू तो है भिखमंगा के बेटवा ना। करोड़पति हो, करोड़पति कौनो पता थोड़ी ना। रे सारे हल्के में ले दे। ए, तनी अपने बारे में परिचय दे, परिचय तो, परिचय। ఏంది అనుకుంటున్నావు? మా ఊర్లో నీకు తెలుసా నా గురించి? మా ఊర్లో हम लोग ना खाई। తెలియదు నా గురించి। अरे दीदी, कौन हम लोग गोर हई। और क्या? कौने देश से महारानी आइल बाड़ी? गोर ना कहा था नानी हो, तू कहा था तू बहुत ज्यादा बोलती, बहुत मार के फोड़ देती। अच्छा, अब तोहरो बरवा बीना बनाऊ के भुलाई है का? अरे भौजी, बारिश होत बा, चले, चल अंदर लिया, अरे, चल। ई पता न कैसन मेहरारू लइके आएन, पनियो आई है। अरे, हले, ले, चले, चलिए। का दइया, उ नदी गाड़ू बीच रस्ते में अटकाए दिया बरस के, अबहीं तक चकचकाई घाम करे रहा, अब तक ना चुअत, अब तक चुए लागन भुदुर भुदुर। का बताई, जात रहे हैदराबादी पतोह आए बाटे, जात रहे देखे, सोचे ही निपट जाबे, जाई देख ही आई तनी ते, सबसे पहिले पहुँचब त कमाई देब तबो इतना हमें कुल खाए पिए वाला लड्डू बतासा दे लेके आए होई। ई गइयवा नदी गाड़ा लगा त जाए न देई हमें। का बताई? जाब अगर छटक के गिर जाब त हमरे मनसेधू कमावो ना करत कि भगवती गाड़ा हमें दवाई कराई। वैसे ही देख के सुलगत रहत हरदम। बिना कहे टूटे टांगे नैहरे पहुँचाई देई। चाहे टूटे, चाहे कुछ भी होइ जाए, जाब, जाब, जरूर जाब, देख के आइब। और ओन्ने जवन दुनू हथियन बाटिन ना, ओन्ने में अइसन झगड़ा भिड़ाइब, अइसन झगड़ा भिड़ाइब कि एक्कौ दिन हैदराबादी वाली पतोहिया से ना पटई। गाँव भर चर्चा होइ गई बा कि हैदराबादी पतोह आए बाटे, बतावा। का हम ओकरे हैदराबादी पतोहिया से कम हई? इतनी निक पहले बियाहे आए रहे, त इतना कुल हमें देख के गिर जात रहे। सब त हयन भगवान, जाई देखे आई, कुछ लेहेउ ना बाटी, 50 ठे रुपया लेहे बाटी, गलि जाई त इहीं रहि जाई उहउ। जाई देखे आई, तनी लड्डू बतासा लेहे आई। अरे मोरे मइया हो, का नदी गाड़ू एकदम बहि गया है, इतना खुशियाली में भैंसी के मूते में लोढ़त हया तू। आए लौकत नाई बा तो होय। हाँ, अब तू काहे चाट ले तू? हाँ, नदी गाड़े हम चाट ले, काहे ले जाते खान अपने भौजी के चटाए दे, जौन हैदराबादी आए हैं। अरे तू भौजी है, आवा चाट ले। मूते उते है का नदी गाड़े चढ़िया में बास मारता। नाही कुल्ला करे हैं। आई छी, छी, छी। इतना पगला गया है भौजाई अउते। अरे इतना खुशिये धरे बा, मन कहा बा। आ, बाप रे बाप। ई बेवड़ा एवड़ा गेंडा मेंडा हउए जाए दा। ए, बेवड़ा के कही रे? ए, देवर बबुआ, एक बात बताई? हाँ, कहो। छपका जिन, 1000 रुपया के साड़ी हउए, समझत है कीमत? ई करोड़ों अरबों के जौन शरीरिया लौकत उ का देखात ना बा? करोड़ों अरबों के नाय नदी गाड़ू, एक चवन्नी की शरीरिया नाई बा तोहार। काहे रे? सही से बोल भौजाई है, इज्जत से बोल। ते सही से ना बोलबी त का करब? बहुचट नहीं ते। अच्छा ई बताओ तोहार नइकी भौजी हईन कि गईन? अरे नइकी भौजी एकदम समझ ले ने, कंटाप बाटिन एकदम। ए, कंटाप हईन त चटता काहे, का धुरिया मटिया में लोटत हया? चाटई चाहते रहे, लेकिन मोटका जौन वहाँ भैवा चटई ना दे। अरे, लार टपकत रहा था। ओइसे तोरे भौजी से का हम खराब है का? अरे, एकदम लगा दऊ। छुआ मत, don't touch माय मेर देहिया। ओ my. नदी गाड़े का नियत सही नाहीं लागत बा, हम जात है करे लगे से। दउवा जना नदी गाड़ा बंद त भा बाटे, इनके भगवती लोटो के पता न केतना बरसत हैं। हमरे जेठान हउए, कहे चल ही लागे तहूँ देखि आओ, लेकिन उनके माई के त का कहे कुछ समझ में अइबे ना करत। 100 रुपया में आखिर दुनू जने निपटि जाइत ना। अब 100 रुपया ओन लइके जइहें का, ओकरे चार पाँच ठे गरेली हन, केची केचा हन, और ओकरो त एतना बड़ा मड़ार भरा रहत है। हमरे बैना हथुआ से सोचे दुइये लड्डू बतासा मिली त भरी न, अब अकेले आई त मजे के पाई। जाई, हम देखे आई, जाए दो, जाए चाहे ऊपर पड़ि जाए। अरे बाप रे, अब्बे जवन देखिहैं कहिहैं एकदम बकचोदे बा का, दऊ बंद भा हन तबो छाता लेहे बाटी। ई हमरे मर्दा दिमाग हमार आधा खराब कइ देहे बा। नदी गाड़ा पी पी के एतना ही दिमगवा मार देहे बा, कुछ कामे ना करे, जवन मन कहत तवन अंड संड काम करे लागित है। बैठे बा, यही बा का? अच्छा, पुरनकी हो गई। का बहिनी, और हाल चाल बतावा? ठीक बा बहिनी, ठीक बा, ठीक बा। ठीक बाटू? हाँ। अरे, देवरान आइ गे त एकदम फरियान जात हऊ हो। तब का बहिनी, उ तो सबके खुशी होत है ना। हाँ, एके हउए हमार जवन जेठान रही, एक्कौ दिन हमें बनैस, पोएस, पीसेस, खियाएस ना, अउते अलगे होइ गे। पता न केतना ओकर पेट बड़ा भरा है कि बतावा, हम आए तो ओकर भरत ना। सुने हैदराबाद से आए बाटिन तोहार देवरान। बहुत एकदम लाखों में एक। अरे पूरा ई पूरा गांव में एकदम भुआलीपुर में ना हल्ला मची हो, कानो कान जिन सुनत। हाँ। हाँ। एतनो खराब ना बाटी हमार मर्दा, कहाँ से ते गांव भर में सबसे सुंदर है। फेयर लवली लगाई चमकत रही। वैसे बहिनी कहाँ बाटिन, हइन कि गइन? अबे बुलावत है, रुका, देखी। हाँ, तनी बोलाइ दे, देख ले। काबू, हाँ। हाँ। हे बहिनी, तब देखाइ दे, हमहू तनी देख लेई हैदराबाद के लोग कैसन होत हैं, नीक होत हैं, उज्जर होत हैं, करिया होत हैं, कैसन होत हैं। अरे बहिनी, बहुत अच्छी हैं, रुका, बुलावत हैं, जानू। इही का करे बोलइबू, ले चला हमें भीतरा देखाइ दे ना, हम नजराइ देबै रानी। अरे हे बहिनी, का बुलाइ देंगे, इतना सामान पाए हैं, इतना सामान मिला बा ना, का बदी से कठार ना लदाते। हाँ। वैसे हुए हैदराबाद से कुल सामान लेके आए दुल्हनिया। अरे मोरी मैया। धरे के जगह ना, तो हम बैठाइब कहाँ है? बहुत राजा घरे खाऊ का? और का? अच्छा, तू ही भिखारी घरे चली आए रहू, कुछ लियाए ना रहू, एक ठो मारुति में बैठ चलिए। हमें लगत मारुति ना गहो तो साइकिलो ना मुहस्सर होत है। हाँ बहिनी, चाहे जौन कुछ होए, लेकिन देखा, बुरा जिन मानू, हम जवन बोलित है ना, मुँहे बोलित है, आड़े उल्टे ना चिपिट चपड़ करी। मुँहे बोले लायक। हे बहिनी, जा अच्छा लिया आवा, यहीं देख ले, कठार लाद के लाए। ठीक बोले, ए छोटका, छोटका हो। इतना मिलबो करी हमें। अरे जा तो लिया आए अब तू। जा न दुल्हन के लिया आवा ने। का हो दीदी? अच्छा बहिनी। चिन्हत नाई हऊ का? फलाने बा, फलाने बा। अरे अब नया नया देवरान आइल या तो ओकरे में। हाँ, ले, नया नया सुनत हऊ बहिनी, नया नया देवरान आइ गे तो पुरनकी देवरान के भुलाए जात हई। लाखों में एक बिया, का जाने। तो का हमने अथुआ है का? सबकर औरत अपने अपने मेहरा आदमी के राजकुमारी होत हिन, ऐसन जिन बोला। लेकिन गाँव में हमार देवरानी एक बार। अरे जा लियावा तनी देख लेई। जा लिया के आवा जानू। ठीक बा, लेके आवा। जा लिया के आवा, अब हाँ छिनरी पहचान में आई जाई। तो अब्बे देखाई जाई माई कैसन बाटिन, केतनी नगद हईन। कुछ बरबरात हऊ का हो? नाही बहिनी, वही कहत रहे, एक बात सबकर समझ में आ जाए। देख दे, हम बियाहे के उतरी रहे ना, सब कहे, "इतनी सुंदर, इतनी सुंदर फलनवा बहू बाटे, इतना सामान, उतना सामान।" वही कहत है। एकदम सबकर नाम होत चाट जहाँ कचर कचर कदेली गदेला भैन तहाँ नाम निशान खत्म। अरे बहिनी, आउ तू हो लइके, हमार अखिया फूट जाई निहारत निहारत। जल्दी निकरल लइके, टाइम नाई बाटे। हम जानत हो धाने फाने के सीजन आवत, इतना काम करे के बाटे, काउ बताई, अकेले बाटी ना। भचर भचर बोलता है, दीदी। अरे बहिनी, तो हाँ, नमस्ते, नमस्ते। कहो बहिनी, हाथी तो बाटे। खटिया बैठा तो टूट जाई हथिया से। तनी इनको गोड़ और धइले नहीं, कहीं दुल्हनिया संस्कारी ना, ना। इधर, इधर नीचे गोड़ बा बहिनी, नीचे या। अरे बहिनी, एन तो बाय बाय करत हइन। हैदराबाद में आशीर्वाद के बाय बाय कही जात है। अब तो इज्जतिये बचो हो गई, वैसे गोड़वा हम लोग ना रखे रही। अरे बहिनी, तोहे का पता, हमार लोगन के जमाना गया, ई तो मॉडल जमाने की दुल्हन बा। अच्छा, लेकिन मॉडलो जमाने में ऐसा ना, हमहू पढ़े है बहिनी, इंटर करे है, लेकिन तीन चार दाई भले अरे, हमार लोगन के यहाँ ने ऐसे चलत है जौनपुर में, इन्हें लोगन के यहाँ भाई जैसे रीति रिवाज वैसे न करी है। नकली लगाए हो, असली? अच्छा से। झरबंडी के तेल लगावत ही का? तोहे कहे है झरमंडी लरबंडी। डाबर आंवला के तेल लगाओ। का इतना तू कमात करे, कैसन बरो रो छुए था? अरे देखत रहे देखे अपना। देख लब जा। अच्छा, मुँह खोल दे तनी। आशीर्वादवा ना लिहिन हमार। देख के जा रहे हम अपने दे रहे हैं। का भुचुर भुचुर करे बाटू? तनी तेज से बोल तू। चला, हे दुल्हन, आयो देखे के देख के जा दुनिया कब तनी मुँह खोल के देखावा, तनी हमरो लड़का बच्चा रोवत होइए, तनी जाई खोल के जल्दी। देखाई, उ खुद ही नाई रहेलिन घूंघट में। మస్తు ఉడకపోతుంది నాకు, నేనేం చేయాలి అసలు? आई हो दादा, देसी मुर्गी बिलैतिया बोली, का बोलत हई बहिनी? वो अपना हैदराबाद सुना, सुना, सुने हो कहियो? అసలు మీకు తెలుసా ఏం చేస్తారు అక్కడ? మేము అసలు ఇట్లా ఉండం. काहे कहे ना, हमार देवरान नंबर 1 के बा। ఇట్లా ఉండం, మేము आई మంచిగా ఉంటాం चुप रहो అక్కడ। मैयवा, तै समझत है, तहीं बतियाए दे हमका, का बोलत है। अरे उहे ना कहा बा, लेव न देव, जरा देख तो लेव, कबो सुने ना है। अच्छा। सुने के मिलत बा। अरे हमको, हम थोड़ा थोड़ा आता है भोजपुरी। का थोड़ा थोड़ा आता है? मुझे भी आता है, मैं भी इंग्लिश पढ़ी हूँ। इंग्लिश में मुझे अनपढ़ नहीं समझने का, मैं इंग्लिश में एकदम फॉरवर्ड थी, फॉरवर्ड, एकदम तेज। एक बार बोल के दिखा दो, इंग्लिश आया तो हाँ, आपको। तो बोलो ना। మాట్లాడు, మాట్లాడు, చెప్పు, చెప్పు। ओए बहिनी, हमें मारे कहत हईन। इनकर इतना बड़ा हिम्मत होइ गया। अबहीं हमें पूरा गाँव देख के डेरात है। అయ్యో, అట్లా కాదు, అట్లా కాదు, నేను చెప్పేది, నువ్వు మాట్లాడని చెప్తానా నేను। ओए, का अरे, चप्पल से सुनो, मारब? उ मारे ना कहा था, जब समझ में ना आवे तो का पटर पटर बोलत हऊ? का बोलत हईन बहिनी? इनकर भाषा ना समझ में बोले कहा था, जब समझ में ना आवे तो का मुँहे लाग बोले कहा था? अरे बहिनी, और बतावा, ठीक हऊ? हाँ, ठीक। कौने चक्की काटा खात रहू, बताई दे तू, ताई हम फरियाई दे। हमरे मर्दन ने नदी गाड़ा, मेरे मोट मेहरारून के देख के नदी गाड़ा ने दिन रात लार टपकावत है। तू दुल्हन देखा है, काहे नजर लगावे? ए, चुप रहा तू। जे नजर लगावे, ओकरे आँखी मोतिया बीन हो जाए, फूट जाए, दूरबीन के द्वारा उ देखे। हे, हम भी खाते हैं मैदा की आटा रोटी, तुम भी खा मेढक के आटा रोटी खाती ने बहिनी, मेढक। आय हाय, इनके बर्तन में पानी ना पिए लाई हो। मेढक, मेढक, समझ में नहीं आ रहा है क्यों बोल रही हो? कहा था मेढक रोटी खाई थे। अरे चला। ऐसे ही ऐसे क्या कर रही हो? इसका मतलब समझती हो? जब ललन होता है ना, तब ऐसे ऐसे लोग करने वाले आते हैं। हम लोग नहीं करते हैं ऐसे। हे, तू हमरे दुल्हनिया छक्का बनावत हो का? ओ, ऐसे बोल रही तो उसका मतलब समझा रही हूँ। ओ, हैदराबादी है तो हम समझावा जिन, ई कुल जिन कहा, जानू ना। तू का गुस्साए जाथू रानी मोरा? वैसे तू जा, तू हम बतिया ले जाऊँ। का बहिनी, झोटा खोलू, शरम नाई लागत? ఏంటిది, తిన్నావా? చెప్పు, ఏంటిది? तै हमार ఏమనుకుంటానవు అసలు? ఏమనుకుంటానవు చెప్పు। तोसे कमजोर है कौनो ఏమనుకుంటానవు నువ్వు? ఏమనుకుంటానవు? నాకు నా అంత ఉన్నావా నువ్వు? ओय मैया, गरिया, तोर खानदान छोड़, तोर खानदान। అసలే బక్కగా ఉన్నావు, గింత అంత ఉన్నావా అసలు? నీకు తెలుసా అసలు ఏమన్నా? చెప్పు, చెప్పు ఒకసారి చెప్పు। चप्पू, चप्पू, कभी चप्पू भी। हाँ, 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 कोची, कोची, कमजोर है। ए, जौन माँ चप्पू, चप्पू चपकी जात हूँ ने, अबे एक लतो धाई दे, पटक जाबू। अरे, उनके मटका से हम कमजोर ना हई, हमार मर्दा ना घिउ रोटी खियाए बा पोत पोत। घिउ रोटी खियाए, घिउ रोटी पता नहीं, मूत रोटी खियाए है। चप्पू, चप्पू कहत है माई, हमें चपिहैं बतावा, हम उनसे कमजोर हई। हैदराबाद से आइन, एकर का मतलब? एम्मे ओम्मे कुल बीए एमए हम कई के बैठी। हे बहिनी, अच्छा जाए ना, कुल छोड़ा। हफरी आवे लाग बहिनी, मोटकी बहुत दमदार बा। काऊ जे तू भैंसवा लेके आए सो। तोहू सब कैसे चाप के उल्टी निपुर जाबू, भागे बात ना है, हमरे घरे खाइन हम झेल ले, बस चिल्ला जिन के। अच्छा बहिनी, कुल छोड़ा। आई बापा हो, तनी एक गिलास पानी मंगाई दे वहीं पर। ए, कैसे में झगड़ा कर दी बताओ? आ, देखाला, आ गया। ए, कैसे मेरे से झगड़ा कर दी थी? हैं? बोले सहूर ना बा। अरे तोहार मेहररुआ हमें कहत बा, चप्पू, चप्पू। अंड संड बोलत रहे त हम का करी, तोनका आरती उतारी त अपने घरे खाई नहीं। अंड संड ना बा, उ जानू नहीं। कोई बताओ, ए, हैदराबादी भाषा जब बा। तोहे जानत हऊ, ओके भाषा ना समझ, का करे को बुलाई लेके दिखाऊ है? अच्छा ना दिगाड़ू, तू हमें ना देखे आ रहा, देखे आ रहा, मुँह देख ले रहा, बयानो ना दे रहा, कुछ ना दे रहा, एको रुपया मुँह दिखाई दे ना रहा, हम तोरे मेहरारू क ना दे, देख ले हे। अरे तू मत दे भैया, तू जा। और ले ले तू, जाइए से। अच्छा, झगड़ा जिन करा। बहिनी कुल छोड़ा, अब तो मुँह देख ले है, तब हका पदा दे दे, हमें बतासवा लड्डुआ दे दे उसे। आगा तब देब ने। अन्ना बिगाड़े, हक के अपने हुई मोटकी भैंसिया खियाए दे, हम जात बाटे, समझे? हका पता तो नहीं, हका पता का सुने? हका पता नहीं है। चलो ठीक बा, जा गाँव कैसा?